सरकारी अस्पताल से जाई के मंगवा ले नली, आ इनके ले आई के लगवा दिया, खटिया में लटका दिया, यहाँ पर वही मूता करी। हाँ। तो उठ जावा करा, रात की दुई दाई, तीन दाई उठ के पेशाब कर लेवा करा। खटिया पे जिन करा करा, अबे जतन तो होत बा तोहार। एका छेड़िया खाबो करत ही बहुत, कहे रच के उचाल ले। कहि दी त एक्कै दिन में साफ होइ जाए, लेकिन केहू कहे ना चाही। आप आए हैं थोर थोर खियावत अही, जब मन कहे। हाँ, भगवान तो बड़ा अच्छा दिन कइ देहन, घाम खुलि गया। न हो जाई, पहिले ओढ़ना कपड़ा डाल दी बहरे निकार के, घाम लाग जाए, तब आई जौन अटौ चारी का धइ दी, तब जाई फैलाए दी। ले जाई फैलाए दी सब। तो ठंडी में 18-18 ठी बिस्तरा बिछावे के होत है। कैसे गंधात बाटे हमका। गद्दो पलटी तो। हमका लागत है आजो मूत मारेन खटिया पे। ये हमार बहुत दिमाग खराब करे हैं। अब इस तरह काम बने उने ना। अब इनका हमका कौनो जुगाड़ करे के पड़ी। चली एका बहाई हुमुर, ओकरे बाद फिर बताई इनका। कहाँ ये बाटन, कहाँ ना, इनका पता करी। बतावा, चर्राहीन बरत है, दिमाग खराब होइ गया है। इन बुढ़ाई गया है, इनके शर्म ना लागत। का जानी कैसे दिमाग खराब करे हैं। कवन उपाय करी? अच्छा, हुआँ जाके पेरुआ से मुँह लटकाए के बैठा है। चला, बताई। का हो? कहाँ यहाँ आके बैठा है? का करी, घर घामे ना लागत है, हमका यहाँ पे घामे बैठा है, तनी घामो नीक लागत है आज ना। अच्छा, झुरवावे आया है? झुरवावे आई? हाँ, मूत के आया है यहाँ घामे में झुरवावे। फिर हमका आज लगाऊ तू? गंधवाए के आया है, बोला जिन, समझा? कथरी उथरी सब उठाए के हम तो गए छेड़ी बोकड़ी के घास उचारे। आ देखा था घाम खुला, हम कहे जाई ओढ़ना बिछाना घामे में डाल दी, ठंडा बरात है, देखा था गंधात बाटे। अरे तो गंधात है, तो हमने दू ठी लड़कियां, उनका ना कह पाबू तू? दू ठी लड़कियां हमार तोरे लगे रहत होए, तब तो लड़कियां कही हम। अब तहार रोज रोज के ये करदस ना होई के बाटे। का जानी का चाहत क्या, जब देखा तब हमहिन के लगावत रहबू हमेशा। एक लड़कियां उन्हन के ना कहबू एको दिन। हम कहत हई लड़कियां तोहरे लगे रहबे ना करत, लड़कियां कही कैसे, तू हमको बतावा। आज छोटको रहा नहीं मेरे लगे। ओका हम 10 बजे रात के अपने लगे उठा ना लगे है। तो मान ला 10 बजे पहले न करे होए तो। ओका हम कराए के सोए रहे, उ करे ना रहन, ओकर पैजामी चड्ढी भीज ना रहता जब करे रहत तो। तो हमार कौन बहुत भीज है? तबे तू आई ना हियाँ मुँह लटकाई के जौना घमौनी ले। तू जब देखा तब हमहिन का आरोप लगावत रहबू। हम एक दिन देखे, दुइ दिन देखे, तीन दिन देखे, अब तहार रोज रोज की ये करदस ना होई के बाटे। हम भैया हमारे बस का ना है ना ई सब, जौना तहार गंधौरापन सहूर। जैसे कहब कितनी बड़ाई, जानत हो, बुराई बदनामी होई। हम कहा था एक दिन हो गया है हमरे साथ, तो उहे तोका रोज रोज उहे लागा कि हमहिन करत है। हाँ, तू एक दिन करत जान ला, तू रोज रोज करता है, तोरे लगे एको लड़कियां ना रहते। हम दोनों लड़कियां लगे खुद बेड पे सोई थी, समझा? बेडे पे लाइक सोवत गया है, बतावत गया है, तोरे शर्म ना लागत, हमेशा हमहिन के लगावत रहतू का? तोहरा शर्म ना लागत, बुढ़ाई ना खटिया पे मूतत हा। समझे? बेइज्जती करावत तू लहा। अब हम तोहरे साथे रहब हम ना, सीधी सी बात है। का करवइये बाटू हमका? हमार जौन मन कहे तौन करबे, लेकिन हम तोहरे साथे रहब ना। तो जा, जौन मन कहे करा। मनई के साथे। गंधौरा मनई के साथे। का जानी का हम जान ले, हमहिन रोज एक दिन मान ले होई के जाना हुआ, रोज रोज हमहिन करत है, हमेशा लगा रोज रोज तू ही करत है। अब हम इस तरह काम चले ओले ना, अब हमार जौन मन कहे तौन करब, आ देखाउब तोका कहे, हम तोरे साथे रहब ना, बस सीधी सी बात है। जा, चाहे जे रहा। हाँ, ना रहब, हाँ, जा। देखाई थी तोका हम। क्यों हइयो ना आया है, देखात ना है ना, केवड़वा खुले लागत है। क्यों है? ए चाची, चाचा। हाँ। कहत ही? हाँ। घर में बंद रहन का करे? घर में बंद कहे रहे, असल बात कंडी में आलू भूंजत रहे। कंडी में आलू भूंजत रहे? हाँ। कि आगी में आलू भूंजत रहे? हाँ, होई गयो है। अरे तो पक्का है, घर में जौन आटे धुआं जाए, घर दुआरे मुहारे बार के तब तक। केतना धुआए, एक तो वैसे जानत हो थोर बहुत धुआए के बा। हम कहे ले अब चार दो ठोर भूंजिन ली, कंडिया में लुक गया। अच्छा, अच्छा। हाँ। चाची ना है ना का? नाही, गया नैहरे। अच्छा, नैहरे गए हैं? हाँ। कहत ही चाचा हो। हाँ। रचके दुआरो हमरा 10 मिनट चला आया तो, पंचायत ही है। का बा, कुछ बूढ़ा उढ़ा तोरे झगड़ा भय का? नाही, बूढ़ा झगड़ा ही नाही भय है। तू दुअरवा आ जाया 10 मिनट बस, ओमे जौन आटे आपे सबके जरूरत यह है, रचके हल्ला भल्ला करे का है, हम जौन आटे का तोका सब ही बताए देबे, तो हुआँ का जानबे। अरे हल्ला भल्ला तो मान ले, जैसे मेहरारू छूटी छूटा होत तब होत का, बस बूढ़े बूढ़े तोरे छूटी छूटा होत है का? बूढ़ी बूढ़ा का का बुढ़ाई दाएं छूटी छूटा होए। हाँ। और जौन आटे सब तोका ही बताए देब, तो हुआँ पंचायतिया में कौन हतपत करबे, वहीं आया, हमरा समय ना, ना चली बाबा हरे के, बड़कऊ हरे के बोलाइ ली। अच्छा, चला, चला फिर। हाँ, चाहे तुरंते चला दुआरवा पर बैठा, हम बोलाइ के आवत है। अच्छा, चला, चलत है, दुआरवा बैठा रहा, बोलाइ के ले आवा चार जने का, चौधरी के लिए आया। हाँ, चौधरी जरूर आई है। हाँ। अब आप के वहाँ ना ताला मोहरा दे दे। हाँ, तलवा। हाँ, चलत ही हम, आवा। अरे भैया, बड़कऊ कतो जाता है का? हाँ, गड़वारा जाते, खाद लावे। अरे भैया, यहाँ कहत ही रचके मेरे दुआरो 10 मिनट चला, उते बाद में चला जाता खाद लावे। का भा? अरे दुआरो पंचायत ही है, सका बोलाए ही भैया। बहुत जरूरी है, का बताई? आए मोर भैया है, हाथ जोड़। अब आए गोदमिया बंद हो जाए। अरे भियान लाई ले, हाँ, बहुत जरूरी है, जान ले, अभी इज्जत का बात ही है, चला आया। चला ठीक है। हाँ, आई जाया, बोलाए ही, ज्यादा लेट जिन करे, आए। चला ठीक है, हाँ, लेकिन वो जल्दी करत जाए फिर। हाँ, पंचायत भैया, हम खदिया लेके ले आए। अब वो तो तोहरन सबके हाथे में आ, जितने चला, जल्दी, ठीक है, चला। बातचीत कर ले जाबे, उतने जल्दी ठीक है। चला, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। चला। चाची, ए चाची, हम तो कहीं हइये ना, ना देखात रहो। का बा दुल्हन? कहत ही? हाँ। रचके घरा चली आउ तो वहीं 10 मिनट खातिर। का बा, कौनो बात है का? अरे कौनो बात है, कतो जात होत ना ने? नहीं, ये बात कतो ना जाए का है। अच्छा चली आउ जरूर है, 10 मिनट बोलाई ही सबका जौन आटे। बात है जान ल्या है। चला ठीक है। बहुत विरोग है, आई जान लो। हमरे पक्ष में तोहका बोले का है, बटोरत ही पंचायत। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। हमरे पक्ष में बोलू, अबे हम ये तोहका कुछ बताउब ना। चला ठीक है। चला ठीक है। अब तनी जल्दी किहू। हाँ, सबको बोला ले, सबको बोला ले, हम आवत है। हाँ, आवा जल्दी आवा। मुखिया काका प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम। कहत ही काका, कहाँ जात हा? खटिया? ये रात के हम पनिया लगाए रहे भैया, खटिया लेके जात ही। हम कहे तनी आराम कर ली, रात के हम बेराए रहे ही। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है काका, और सब बढ़िया है? हाँ। रचके आपका जौन आटे सहयोग चाहत रहन है, घरा पंचायत ही है। केना के भैया? अरे काका, जौन आटे का बताई, जौन एक जने बाटेन। हाँ। हमरे बिगड़ू बहुत एकदम बिगड़ गया, एकदम बर्बाद हो गया है। अब बहुत हंसौआ बदनामी होए, बताओ कहब तो। हाँ। और आपके बिना जान ला पंचायत असुफल है। हाँ। आप आके ओकर सुफल बनावे, आप समझौता करावे, आप एक हाथे में सब कुछ बा। चला ठीक है भैया, आई जाबे। हाँ। 1 घंटा खाती। हाँ, 1 घंटा तो बहुत है, जान ला। ठीक है। सबका बटोरे ही गौना का, और अच्छा। जौना 5 मिनट में आप आई जाए। चला ठीक है, आई जा। ठीक है? ठीक है। ठीक है चाचा, चलत ही। चला ठीक है भैया, जल्दी तनी कराया भैया। हाँ, आइए जरूर। हाँ, हाँ, मैं 10 मिनट में आवत है। का भा दुल्हन अबे आए ना है, का के हो? अरे चाचा, सब औते होइहैं, चलो बैठा, हम थोड़ा पानी वानी की व्यवस्था पानी वानी की व्यवस्था रहा दे करे, हम जानत हो चूल्हा में आलू डाल के है, मैं जर गया है भाई, जा तो खाबे का। चलो ठीक है, फिर बैठे, चला औते होइहैं सब, चला, चला, ठीक है। अबे पंचायती है ना, देखा ले, पंचायत जानत हो बटोर लेइहैं, और के दिखाई न परिहैं। क्यों नहीं और जय राम। जय राम, जय राम। कस पंचायती में गिरा है का? हाँ, हाँ, पंचायती में गिरा है। अरे, वही मेहरारू मुँह देखे यार, बताओ, दे खाद ले जात रहे। हाँ। अब वही गोदाम बंद हो जाए, अबे केहू देखातो ना है बा। केहू ना देखाता, हम चूल्हा में आलू डाल के आए रहे, का बताए। और तू गिनी यहाँ का पंचायती में? हाँ भैया, हम गिनी है। बैठे बैठे घर में मनवे, लेकिन केहू देखात ना आया। अरे भाई, आए दुल्हनिया का तो गए रहे सुबेरवा तो ना पे, हम तो कहे घास हाँ, हम खाद लावे के रहन है, ये दुल्हनिया के मुँह देखे है, ये से चला आए। हाँ, और कथा बड़ी पंचायतिया भाई। अब दुल्हनिया उधर गए रही, अब आवत पता लागे। हाँ। हम लोग घास जवाइने अरे तो बुलाई के अपना कहाँ बाटी? आ गए, आओ भैया, सब आओ, आओ, हाँ, हाँ, हाँ। आओ। आओ, बैठा, बैठा, बैठा। का बताई, ई पंचायत कहाँ? पंचायतिया में गिना है का? हाँ, पंचायतिया में रात में पानी लगाए रहे भैया। कथा मा? हाँ, खेते में, हाँ। अच्छा। गोहूँ सींचत रहे। हाँ, हाँ। चलो ठीक है, मान ला, अबे। हाँ, ठीक है। कथा पर बुलाया, न तोहरे बूढ़ा देखात यहाँ, न तोहरे मनई देखात है। बूढ़ा पंचायत नहीं, नहीं, पंचायत बा हमार दुई परानी का। अच्छा। हाँ। हाँ, तो बुलावा फिर ना। हम जाते हैं, हमका है। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ जल्दी। कहाँ, कहाँ? जाई पैरवा बार ली, हमके घाम बाहर नहीं पड़ी कुछ। नहीं, कोई रह दे बालै के। चलो, तोहरे बरे चार ठे रिश्तेदार आए हैं बुलाए। चार ठे? हाँ, रह के समझ ले। मामा खीसा है का सब? हाँ, चला। चला, एक नेसुआ धई का होते। हाँ, धई के जल्दी आवा, हम खड़ी है, लखत है। आवा त हाँ, बुलाए। हाँ भाई, जल्दी करा, ठीक है। आवा जल्दी, चल नहीं ना पावत हाँ। अरे मुखिया काका रे, राम राम। राम राम भाई, राम राम। हम केहू मूड़े पे ना बैठे, हमारी एक ही आदत है। हाँ, है, संस्कार है भाई। मुंह पे खटिया पे, मूड़े पे ना बैठते। ये का बोलत है? इतना संस्कार कम बा अबे इनके। देख ले भैया, चौधरी चाचा, तू ही देख ले। का बोलत है? का बोलत है? का बोलत ही? अब घरे घरे सबका नाही बताए है। इहे बरे पंचायतिये बटोरे ही हम। ए बुढ़ाई ना खटिए मूतत हन, बताओ हम इनके साथे कैसे हमार गुजारा होई? हाँ। यार, अब देख ले, एक दिन जानता है, एक दिन की बात यार। हाँ। मतलब तनिक दारू उरू पी ले रहे करे पार्टी में, समझ ना पाए, मान लो होई ये एक दिन, अब वह एक दिन के यहाँ पे गांठ बांध ले बाटी, हम इनके रोज हमेशा कहत रहती। अच्छा, जब हम गांठ बांध ले है, तो अब कहाँ मुतबई करबे खटिया पर? ये गांठ बांध ले हैं, वह हमेशा मतलब कहत रहती, हमका वह लगाए रहती यार। हाँ। समझत ना जाते, स्पष्ट करे आया। हमेशा ना लगाई बड़काऊ। एक दिन होई के चला तू पे खाए रहा, पार्टी में रहा। हाँ, हाँ। दुई दिन होई के, तीन दिन होई गया, रोजाना के इनके ये पेशा धंधा होई के बात है। अच्छा, गदेला तो ना रहत इनके लगा? वही कहा था ही हम। गदेला ना रहत, दोनों बेटवा लगे। हाँ, इतना बड़ा हो गया तो तू वह उल्टे वो बात करती है। हम जानत रहे पंचायत माने ना। कैसे माने भाई? अरे कौनो चीज के माने वाली बात होत है। ये तरह थोड़ो है कि मतलब बड़वा सोई गया, तू गदेला बाप हो गया है। और जो ना है, मुतिया खटिया पे। अरे भैया सुना, अगर ये मुत्ता है तो एक दिन जब पेट तो इनका रोज लगभग पड़ गया है, रोज पी के आवत है तो रोज मुत देत होंगे। ये तरह, अरे अतरा नहीं होता है। काकी रोज ना हम पियत है दारू, जो पूछ ले रोज दारू पी के आवत है। नहीं रोज ना पीता लेकिन मुता था तो रोज है। रोज ना है। ठंडी में इनके उठे का असकिताई रहत है। हाँ। हाँ, तो हम जान लेन ठंडी में ये उठे का असकिताई के मारा कथरी मूत लेत होइहैं, सोख लेत हो। हाँ, ये बात है यार। यार, हाँ। तू तो ये बात ना समझता, हमारे, तू सब क्यों एक तरफा हुए बता। अरे, हमारे एक तरफा वाली कौन बात यह है? पंचायत करे यार, कम से कम कायदे से बोलत जा, ये बटोर ली, हमका बताए ना पाओ, हम आपन दो चार दस मनई बटोर ले होई। हम कहा था, हम तोरे साथे रहब ना, बस। हमारे जौन आटे मुखिया काका, हम जौन आटे, हम इनके साथे रहब ना, हमारे इनका पंचायत ही है यहाँ। पंचायत पहले हमारे बात सुने, देखा, चाचा तू समझा। हाँ। हम, मतलब, ये सपन उपन कबो देख ले, एक दिन जान ले, हम लौटे रहे कामे से, कामे करे, कामे लौटे रहे, साइकिल खड़ी करे, पेशाब करत रहे, हम पेशाब करे, लेकिन हम ओका सोवत में सपने में करे। हाँ। सपन में मतलब सुन ले, अब धीरे धीरे खुलत यह ना, यही ना जानती है, जानता है बड़का, हम हुआ नैहरे करहन ढेमक मेला में हमरे मेला देखा है, उहू एक कथरी मुँह दे। हाँ। नियम मुँह तो, मुँह तो बतावा, रिश्तेदारों में जा, जा बेइज्जती करावत है, तो कितना बर्दाश्त करे दुल्हन, बतावा, तुम्हें सब और, बतावा। और अब बताओ हम कितना छिपाई। अबे, तो हुआ मारा ससुरारी तक बेइज्जती करा दे यार। यार भैया, हमारे पहले बतिया सुनत जाबे। ससुरारी गए, हाँ। ससुरारी गए, मुँह नौटंकी देख के आए, 12 बजे के बाद बात या। अब मुँह की बात खोली यार, बता देते ही। सोवत रहे, इनके बहिनी एक जनी आया। वो भूते परेते बहुत परेशान रहती। हाँ, हाँ। वो रात हमारे बगली उन्हों खटिया बिछी रहनी। वो रात की इतना तेज मतलब चौंकी, मतलब चिल्लानी, हम तुरंते जान ले, हम मतलब डर के मारे मूत मारे। अच्छा, डर के मारे। हाँ। हाँ, कितना झूठ बोल गया तू, कितना बोल गया, बतावा। ई बतिया सही नवा तोहरे, तोहरे दीदी रात में भूते परेते सुने आए। ई बतिया सही है, हमार बहन भूते परेते से परेशान रहो, तो का करबो, तू डर के मारे मूत मारबे? हाँ, तो हमारे खोपड़ी पे चिल्लाए एक बैग, जब रात कहीं सोवत रहा, धर के, अब देर बाद मूत न मारे, पहले बतावा। ये बतावा, का तू लड़के लागा है? तू इतना नशा में भाग, जहाँ पाओ तहाँ मूत दे। अरे चौंक के मूत दे और का जान। हमका तो लागत है दुल्हनिया सही कहा दिया, तोहरे आदत खराब है। हमारी आदत खराब ना है, लेकिन हम जानबूझ के ना करे भैया। अब इनका चाहे जौन लागत हो जान के, हम जान के पर जाए कथरी भेव, पहले तू बतावा। चाहे जान के भेवा, चाहे अनजाने में भेवा, अब तहार ये पेशा धंधा हो गया है रोज। हम रहब वहब ना तोहरे साथे, समझा? हमार पंचायत करा, बस हम फैसला करावा, हम रहब। नहीं तो का चाहत यार? हम ये चाहत है, हमारे इनका जौन आटे, अलग हो जाए, हम इनके तो तू लड़किया के महतारी बे, अब अलग हो के का करबू, के तोका कमाए के दे? ए, अपन लड़किया उलाई ले, हमार माई बाप हमका रख ले। अच्छा, दुनिया के माई बाप ठेका ले हैं, तोहरे बाकी बे। तो फिर का करिए, ऐसे मुतिया? अरे, तो धीरे धीरे सुधर जाइए ना। हाँ, हाँ। आज देखा, बेइज्जती से आदमी बहुत कुछ सीख लेता है, आज ये बहुत कुछ सीख लेंगे। ऐसा है दुल्हन, इनका रात में तो एक बार उठा देवा। हाँ, हाँ। देखा, अपन इज्जत अपने हाथे में। अरे, और का? और का? उनका गंवाए दे और चाहे बचाए ले। अब हम का? इनका रात में दुइ दाई, तीन दाई, हाँ, जगा देवा करा। तनका उठा देवा करा, बस बताते हैं करा। अब मान ले इनका छोड़ देबू, जइहे कहाँ ये? आ इनका जगउबो करो ना, तो सबेरे कहिए जब ई हाल रहे, कहिए हमका सबेरे कहिए उठउबे ना भऊ। आ जब कि उठाई थी तो इनका कहिए हमका तू उठउबे ना भऊ। मुते रहत हन तो का उठाए सबेरे? इनका होश ही ना। हाँ। हम कहत हैं, हमरे शर्म लागत, हम जानबूझ ना गए। अब काल के बाद जाते, अब वह काल वाली बात कि हम खुदे शर्मात है अपना कि हम, मतलब, हमसे साथे, हमरे साथे ऐसे हो जाता है। अबे तोहरी हो ज्यादा बेइज्जती कराओ, अगर सुधर गया, सुधर गया ना तो अब की आखिरी बार आता है। सुने, एक बात कही हम, सरकारी अस्पताल से जाई के मंगवा ले नली, आ इनके ले आके लगवा दिया, खटिया में लटका दिया, आप वही मूता करी। हाँ, हाँ, ऐसे पंचायत में फैसला किया जाए, जैसे कहा था तू। ये कौन फैसला है यार? वो ऑपरेशन से नली लागत है, ऐसे नहीं लागत। अब देख बता, बता तू। अरे, उसने लागे। वो कैसे लागे? एका नाई कहा तहाँ सब तो बोलाए, यही सब तो बुजुर्ग है, बड़ा है, जेठ पुरनिया है। एका नाई समझावत हा कि तू आपे आदत सुधारा, ई सब काव करता है, नली लगवावत हा, कतो बिना ऑपरेशन का नली लागत है केहू के? बतावा। हमका जवाब देत जा, पंचायत करावे आया है। ये आया कि जिन्हें पंचायत करावे, अरे, तो सुधर जाते यार। कुछ ना, हम ये कहत है कि इनका रात में अगर ना उठे तो दो तीन हुरा इनका लगा के और उठावा करा। और जबरदस्ती कह दिया करा, जाए मूत के तो आवा तो लेटा खटिया से। अब वो हमका जुगाड़ करे हाँ, ये जुगाड़ बढ़िया बा। अरे, हमार पूरा फुल प्रयास रहे कि आज से रात के पहले में तो हम भात न खाब। भात खाए तो हमारे पेशाब कुछ ज्यादा लागत है, हम भात बंद कर देते हैं ठंडी में। का करे, इनका तो भतवा खियावे लागत। ना देबू तो अपने जाए के लाई लेंगे एक टाठी अड़ैया थे। ना खाब, अपने कहा था आज। हाँ। भैया, आज बाद ना अपने प्रयास, पूरा प्रयास करब कि हम पेशाब न करब खटिया। हाँ, अपन बेइज्जती जिन करावा। काम है कि उठे बैठे कह दे, हाँ, हम ना करब। तब तो मानब हम। ये तरह ना हो भाई, दुल्हनी परेशान करे यार। अरे, रह जा, इतनी बेइज्जती बहुत भय है, तीन कान पकड़ के उठवाओ, बैठवाओ। चलो ठीक है, हम ना कहते ही चलो ठीक है। कान पकड़ के उठे बैठे, लेकिन यहाँ पे आदत सुधारी है कि ना सुधारी है, एका ये मंजूर करे ना, त अब की आखिरी बार, अब की तोहरा सबके बात मान के हम रुक जात ही, देख लेत ही। ना फिर हम अगली बार चली जाब। हमारो एक बात अब सुन ले, मान ले आज बात उसे गलती होए ना, मान ले हमसे गलती होई है, तू हमारा कथरी उथरी घाम में जिन डाऊ, हम आपे खुद डाले। लेकिन करबे जरूर, खटिए मुतबे। अरे करब ना, लेकिन मान ले अब एक बैगे, अब बताओ, मान ले सुरती खाता तू, हाँ। एक बैगे मान ले रोक दी तोरे मलकिन कि जिन खाए सुरती, एक बैगे रुक जाए, ना रुके। हाँ, रुके धीरे धीरे। धीरे धीरे। सुरती में और बाथरूम करे में बहुत अंतर बा। नहीं, सुरती तो मनई जान के खात है, बाथरूम तो मान ला अनजाने में करत है ना। वो चीज ना। अब धीरे धीरे मुंह बंद कर देई है। अब भात छोड़ देते हैं। धीरे। पानी कम पिए, मतलब काम चलाऊं, पानी पिए रात में। हाँ, और एक चीज और, जब ये रात में जगावा करे ना, तो उठ जावा करा। आदि अपन छोड़ दे। अरे, एक आध दो दिन ते नहीं कम चक्कर मूड में, जैसे आवत ही चौंकवा देती, अब छोड़ देती, डरा नहीं जाबे। बतावा, अब इनका उठौबो करी थी, इनका डरवाऊ दी थी। बतावा ले। अरे, आराम से, ऐसे आराम से बिस्तरा खोल दे कि जा करे, आओ, पेशाब कर लिया। तब, हे उठा, उठा। अब इस तरह उठिए, बतावा, जेकरे ना हो, रहे, वो कोई चीज है। अच्छा, ये बतावा, हाँ। ना, ना, मेरे दो लड़कियां, उनका उठा कोरा कन्या से करा दी थी। ये लड़कियों तो ना लागा, हाँ? इनका और हाँ, लेकिन भाई, कबो उठबे ना, उठा जा। हाँ, आराम से तू एकदम हिलाए जगा के तब ये चौंका था, ना चौंका, एक बार गोहराबू, तो मनई चौंक जाए। अरे, अब का गदेला है कि इनका हिला डुला के जात हो, गदेला है, समझा भाई, जब इस काम करता हाथ गदेला कि नहीं तो और का करबे? हो नहीं तरफा बोला था। क्यों तरफा नहीं बोलता ही हम। अरे, तब लेकिन हम जौन कहा था, ये मान ला, क्यों देखा, क्यों घर बन जाए, बिगाड़े कोशिश न करे के चाहिए। बिगाड़ा थोरो जाता है। अरे, तो ऐसे नहीं बोलता है। ये तो अरे, आदत आप सुधार ले। अरे, चाचा, कैसे सुधार लेबे? ये तो अपने आप घर बिगाड़े में लागा, हाँ? ना ये सब काहे करम करते? हाँ, सही है। जानत काहे चार मनई बुलाई? अरे, और का पूरे गांव में होई के? हैं? हम जान के मुतत है ना, हम जान के मुतत है, तू जा झुरवावा। नहीं तो तू कसम खा के उसके बाद इस तरह गलती अरे हम भैया कसम खात है, कान पकड़त है, जान के ना करब भैया हम। हमका ना है, हमका लाग है, चार मनई हंसावत गया है। तो देख ले मुखिया काका, अब तू ही फैसला करा, अब की इनका समझाई द्या, ये बेस गलती ना करिए ना, अगली बार हम केहू कहा बात मानब भाई ना। देखा, ऐसा है कि अब ही से समाप्त कर दे जा, अब आपन आपन उ करा, और जौन आटा तू बिट्टी उ करेला। अब की जा, जा, छोड़ दे इनका। हाँ, ठीक है, अब हाँ। तोरे सबके काहे से हाँ, छोड़ दे। छोड़ दे। अब ठीक है, ठीक है, अब बेइज्जती न कराया। बता देते ही। ना कराओ बेइज्जती। हाँ। हमहू को बार बार आवे के पड़त है। अरे तब चौधरियाना का करे गाँव के ले? अरे तो ले आई तो भाई, इतना अब घरे हमरे दौड़े पड़ जाता है हमका। चला ठीक है, कौनो बात नहीं ना। ओ, तो अलुइया जर जात होए। अलुइया हमारे जर के होए चूल्हवा में एकदम। अब ठीक है, अब की तोहरा सबके कहे से चला। मान गए ही, लेकिन चला, अगली बार ना मानब। चलता ही फिर। हाँ, चला। चला, फिर ठीक है, चाचा। हाँ, तू अपना आदत सुधार ले, सब बेइज्जती होत रहा। अपन बेइज्जती। पढ़ोका हो गया, दुई गदेला बाप हो गया, तो का अबे अपन बटोर ली, हमका बताई ना, कौनो जरूरी है, हम समझे। कौन से बटोरे के हैं? हाँ, ये तो घर की बात रहा। घर की बात रहा। और आते जो बेइज्जती ना हो। अरे तब का 10 जने आया है, कम आया है, बटोरे हैं। 10 जने कहाँ? जब हमारे कहे से ठीक है। जा, समझे। करावत गया खूब बेइज्जती तू हमार। अबे का और कराउब? चाची तू हियाँ आवा ता। आ जाए ना देहूँ का है? हाँ ना जाए दे। इनका समझाई द्या। और मनसेधू का आगे जेठ बड़ा बुजुर्ग के आगे ज्यादा पकड़ पकड़ नाई करे है, लेकिन इनका ढंग से समझाई द्या। इतना बड़ा के कल मंगलवा, तो इतना बड़ा घपला हो जाता है, सहूर नाई बाटे। सहूर रहा काकी, अब कितना देरी सबके सामने बतावत है, जान के क्यों करत है अपने घरे में? तू उठ जावा करा, रात की दुई दाई, तीन दाई उठ के पेशाब कर लेवा करा। खटिया पे जिन करा करा, अब बेइज्जतन तो होत बा तोहार। अब हमका ई नौबत आई के पंचायत बटोरे के पड़ी है। रोज रोज इनका इहे करदसना देखत रहे, जौन आज कहत हाँ, हम जानबूझ के ना करी। तो अब आपन आदत सुधार लिया। चलो ठीक है, हमारे पूरे प्रयास रहे, आज बाद उसे नोरहन न सुने के मिले तुमको। प्रयास ना है, अब की हम कहू दी नहीं बरे पंचायती में। और आज जौन आटे, आज तो हो ही गया, लेकिन आज के बाद अगर ऐसा कांड होए, एक दिन देखब, दुइ दिन देखब, तीन दिन देखब, चौथे दिन फिर पंचायत बटोरब और चौथे दिन तुरंत के तुरंत पंचायतों के साथ हम जाब नहीं। नहीं तो बापा, अब तू सुधार ले बस। आपे लड़किया बच्चा ले ले, यहीं रहा, यहीं खूब मूते खटिया पे। चला ठीक है, चला, ठीक है, जब दोबारा करब तो। चला, ओका कथरी उथरी ले चला, धोआ पछारा। चला, झुरवा जा, आज बात ना करब, बतावत ही।